अरे यार, पहिले पता होत त ना मारे थे भैया, गलती होइ गई। सुनबे। का भा? नर्स यहाँ। का बे नर्स यहाँ? तोहार मेहरारू अस्पताल में, तो हमसे उधार लइ लइ खात है। कहे तो आज इहे देबे। और सूरज भाई, भले हो? हाँ यार, एकदम मस्त है। यार, तनी तोसे काम रहन। कौन काम है? थोड़ के पैसा चाहत रहन, बहुत जरूरी है। आय, कितना थोड़ के यार? अरे, दइ द्या 2-3 हजार जौन है। 2-3 हजार? अरे यार, ऐसे कहता जैसे हम हियाँ लेहे टहरत ही। अरे यार, उतना तो लेना बा का, छोटा मोटा आदमी थोड़ी है। ई बतावा, तोहार गलवा कैसे सूजा यार? अरे यार, एक मार दिहिस एक झाप उस। केउ नाय, तोहार मेहरारू मारिस यार, तब ई गाल सूजा बा। ई दवाई करउबिया का? हाँ यार, थोड़ा हो गया ना। ओहो। यार, लेकिन पैसा तो यार भाई ज्यादा ना देब। 2000 दइ द्या। 2000 न देबे फिर तू यार, दइ न पउबिया भाई। नहीं, दइ देब, दइ देब। यार, कैसे हम मान ली दइ देबे? अरे यार, दिहाड़ी लगाए बाटे, काम लगाए ही ना, चलता है भाई। का करत है? राजगिरी। बे यार, हम कही यार दूसर काम करत है। ना है, 2-3 दिन, 4 दिन कमाब, दइ देब। चला, दइ दे, दे। लेकिन भाई देखा, बात के एकदम पक्का निकला, टाइम पे पैसा चाही। हम पक्का ही एकदम बात के। हाँ। और बढ़िया है ना सब चीज? हाल चाल बढ़िया है तो है? का हो, जब पैसा दे लागे तब अब हाल चाल पूछत हा? अरे पहले पूछे है तू। चलो ठीक है, दे। एक, दुइ, तीन, चार, पाँच, छः, सात, दे दे, आठ। ऐसे सब जितना हो। हैं? दे दे, सब गिन लेब हम। तो 1000 है। और न देबे? ना, और न देब। दे दे यार भैया। ई सब काम ना होए, बताए देत ही। और एकर टाइम से पैसा हमारा वापस चाही। चला ठीक है। हाँ। मिल जाए, जाते हैं। जा। No, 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 no. आज तो मजा आइगी भाई। का हुआ अनुपम भाई? का भा? कहाँ जात हा? अरे यार, जात नहीं देखत हा, पैसा लेके गिनत ही। हाँ यार, देखत तो ही गिनत हा यार तू। कहाँ पाए पैसवा? हमरे पैसा कमी है? हाँ यार, इहो बात सही है। अच्छा, ई बताओ, पार्टी वार्टी के देत हा फिर आज? तू यार, पैसा देखे ना, तोहार पार्टी के मन करे लाग। अरे यार, दे यार पार्टी। चला ठीक है, शाम के मिले हुई। चला ठीक है, मिलबे शाम की। जगहिया जानता है ना? हाँ, हाँ, वही बगीवा में ना? हाँ, हाँ, वही। ठीक है, चला। ठीक है, चला। पैसवा दे यार हमारे। अरे यार, भले हा? ई का बा, भले हा? अरे, अब दुआरे आया, हाल चाल न पूछी यार। अरे यार, हमारा पैसा दे, हमका जरूरत पड़ गया है यार, तू हाल चाल पूछत हा। असल में पैसवा तो है भाई, दे दी तुरंत है। हाँ। लेकिन हमरे मलकिन अस्पताल में है। अस्पताल में? हाँ। अरे यार भाई, कौन तू बात यार बताए देहा। यही बिना ना दे पावत है भाई, ना तो भाई तुरंत दे दी तोके पैसा। अरे यार, लेकिन तू यार कहूँ झूठ ऊठ तो ना बोलता? यार, हम तोका झूठ बोले वाला लगी थे? हाँ, लगते ना यार, पुरान व्यवहारी के है, लेकिन यार हमका कुछ कुछ डाउट होता है। नहीं, जब आज यहीं दे दे, पहुँचाए देब कहबे। हाँ। हाँ, मलकिन आज यहीं पहुँचाए देब। चला ठीक है, एका याद रख्या भाई, टाइम से हमारे पहुँच जाए के चाहिए। ठीक है, ठीक है। यार, बहुत जरूरी काम पड़ गया ना, हम मांगे अउबे ही न करी। तू है बताया, अगर होती घर दे दी, तो अस्पताल में है। चला यार, बहुत दुख भरी कहानी बताए देहा यार तू। ए सूरज भाई, रुका। का भा? कहाँ जात हा हेमू? कुछ ना यार, उहे अनुपम के यार पैसा दे दीन रहे यार, देते ना ना यार, गए यार, जौन आटे घरे त कहत हा यार, असल में हमार मेहरारू यार अस्पताल में है यार। चुप रहा यार, उ एक दिन हमका मिला रहन, ऐसे नोट वोट गिनत की जात रहन, कहिस हमरे पैसा कमी थोड़ी है यार। हाँ। हाँ, वही दिन पार्टी कहे रहन है, बगिया में पनीर, मटन पनीर बनाए रहन। अच्छा। और का? मतलब ये झूठा है का एकदम? हमका ना पता यार, पर वो दिन पार्टी कहे रहन भाई। चला देखित बताई इनका। चला। ये भाल ली यार, डाल दे भैंसिया के निचुआ। कसो ए? हाँ भाई। तोरे घरा गए तो तू भाग गया बगिया में डर के मारा? नहीं यार, पाती बाहर आया, हमके भैंसिया के निचुआ डाल दी ना। का पाती बाहर है यार, वो दिन तू पैसा हमसे झूठ बोल के लइ गया। कहाँ झूठ बोली थे यार? अरे यार, कहा हमार मेहरारू अस्पताल में बा। हाँ, तो मेहरारू अस्पताल में ही है। तो ये का बताएन, बतावा? पार्टी कहे रहन यार, वही दिन आई। तू यार, जौने थाली में खाबे, वही में छेद करबे। कवन थाली में? तू हमसे झूठ बोलबे पैसा लेहे के बाद, हैं? अरे, झूठ ना बोलते ही। काहे मारता है यार इनका? काहे का मारता है यार, हमार पैसा लइ गया है। कहो। अब वह झूठ बोल के लइ गए रहेन। का भा? का भा, का कहेन यार, हमार मेहरारू यार अस्पताल में है, हम भा पैसा दइ दीन इनके दुख देवी समझ के। यार, हमसे झूठ बोलता है, पार्टी मनावत है। अरे यार, इनके मेहरारू अस्पताल में रहबे करत है। सही में? और का? अरे यार, पहिले पता होत तो ना मारे थे भैया, गलती होइ गई। सुनबे। का भा? नर्स यहाँ। का बे नर्स यहाँ, तोहार मेहरारू अस्पताल में, तो हमसे उधार ले ले खाता है। कहे तो आज जइहें देबे। यार, तनख्वाह न पाए हुई है यार, तोका मिल जाए बदवा में। का मिल जाए यार, इस तरह झूठ बोल के आज के बाद पैसा लेहा जिन कबो। हम झूठ थोड़ी बोले, हम तो बताए अस्पताल में है। और का? अब तोरे समझे में फेर रहन। या तो वही डिटेल वाला ले होते ना। अरे यार, का हम इतना जानत रहे यार, हम तो सोचे दुख दैवी में यार होइहें, दइ दीन का पाक से लइ लेहन, लइ चला गएन। हाँ, तो तू नासमझ हा, अनपढ़ हा ना। अरे, अब ये इतना दिमाग लगाए होइत तो हमारे काहे के 4 लाख रुपया फंसी होत। और का, तोरे दिमाग तो हइये नहीं बा। अच्छा बताओ, आप कब पार्टी देबे? तू इतना रद्दी है, जौने थाली में खाते हम छेद करे, तोका पार्टी उल्टी नहीं देब कहूँ। यार, तोरे चक्कर में हमारा काम खुदे बिगड़ गया यार। कवन काम बिगड़ गया? अरे यार, खाए के पावत रहे हम, बढ़िया बढ़िया पार्टी होत रही तो। अरे, तो हमरे पैसा के अगर खाए होबे ना, तो पक्का है तोहार पेट गड़बड़ होइए। का तई, ये तो धोखा देन तोरे साथे, हम तोके बचाए, हमको पार्टी देबे। हम तो साथे रहे हुए। हाँ। हम यहाँ से निकल ले अब। चलाओ, चली हो। चलो हो। बतावा यार, इस तरह यार पैसा दे दिन यार, 4 लाख रुपया हमारे फंस गए है। हम दे देते 2-3 लाख, 6 लाख हो जाए, बात खत्म हो जाए। अरे चला, अब दिमाग धीरे धीरे खुलत है, ठीक है, डिजिटल जमाना हो गया है, सब मोबाइलिया में लिखे यही। मोबाइलिया में लिखे है? और का? हमरे लगे भेज दे, हमरो लिख ले है। अरे यार, तू कहाँ से आदमी हमका मिल गया यार, तू निकला, तू चला हटा। कहा यार, इतना फायदा कराए तबो न देबे? कवन फायदा कराए, दिहिस थोड़ी। अरे बादिया में लेबे ना, अच्छा 1000 दे दे, हम खर्चा पानी। अरे यार, वही है ना यार, बेइज्जती न करा। जा यार, हटा।